कलुआ, आज कैसे सबेरवे सबेरे तोरे चेहरा पर 12 बजा है? का बताई बड़की अम्मा, आज हमरे मम्मी हम्में कुछ खाही के नाई दिहिन। देखो झुट्ठवा का, सबेरवा चाय और रोटी धई के धौंकत रहा। झूठ नाई बोलब बड़के बप्पा, तीने चार रोटी खायन है, उहो बासी। अरे बाप रे बाप, तीने चार रोटी खायन है, तीन चार रोटी माने कुछ हइये नाई अनहन के। का भई, कुछु तै शैतानी किहे होबे तब्बे दखिनहिया नाई दिहिस होई तोका खाना। मने अपनो गलती केउ बतावत है, हम बताइत है। कल्हिया एकरे मामा आए रहे खिचड़ी लइके, तो जब वही जाए लागे तो एका पैसा दिए लागे, तो ई कहिस, "नाही मामा, रहै दियो," तो वही धई लिहिन, देबे नाई किहिन। अब ई वही खुन्नुस में उनके साइकिली के हवा निकार दिहिस। अरे तो दखिनहौ भाई जनते ही गुस्सा उनके सातवें आसमान पर चढ़ा। कौनो मेर गुस्सा तो काबू किहे रही जब तक एकरे मामा चला नाई गए हैं। एकरे मामा के जाए के बाद एका यह मेर उठाए उठाए पटकिन है, यह मेरवा बिना सरफ के धोइन है जैसे कथरी। अरे गलती किहन तो मारियो, चलो मार लिहु तो खनवा तो दे दिए के रहा, या तो मरबो न किहे होतिउ। और मामो हमरे, मम्मी हमरे कहे रहिन कि पैसा दिए लगिहैं तो ना लिहे, तो हमहू एक दाई झूठे मूठ के नहकारन कि मामा रहे दियो, तो वे सही मनाई दिहिन, धई लिहिन रुपया। बस लाग हमरे गुस्सा, हम साइकिलिया का हवइये निकार दिहन। जैसे मनइन का हर महीना तनखाह मिलत है, वैसे तुहे मार। कौनो महीना तोहार खाली नाई जात है। का करे, यही मेर कमवई करो मार जाए वाला। अब बड़की अम्मा ज्ञान न दियो, दिए क हुए तो रोटी दियो, भूख लाग है बड़ी जोर के। आज तो तुअर बात खाली होइ जाई ए कलुआ। काहे बड़की अम्मा? भैया, आटा खतम होइ गए रहा, हमरहू गोहूँ धोए के फैलाए हन। अब आज संझा के पिसाइब, तब काल्ह से रोटी पइबो। ई गोहुए पिसावे वाला बहुत समस्या है। हम तो कहित है बड़की अम्मा ना, अब की गोहूँ नाई, अब की सोझे पिसान बोवो। ई पिसावे उसावे से फुर्सत रहे। कल्लू, तो का करे पिसान बोवे यार, हम तो कहित है सोझे रोटी बोवो। हाँ, बनौहू वनौहू से फुर्सत रहे। दूनो जने बैले हो। मने देखत ही झिनकू के अम्मा दिमाग इनके। तब तो हम्मे मर जाए के भूखे, हम्मे रोटिये पसंद है। अरे नाई मरबे भूखन, चल चले क है हम्मे चौराहे पर चल, वैसे तोका कुछ खवाई देबे समोसा वमोसा। हाँ बड़की अम्मा, समोसा मिल जाए हम्मे तो जान लियो पुनर्जन्म होइ गए है। भगवान हम्मे गरीब बनाइन तो नीक रहा, लेकिन एतनो गरीब नाई बनावे के रहा कि दुई दुई महीना समोसा न खाए के मिले। चलो बड़की अम्मा। अच्छा, सबका बाँटो और हम्मे डाँटो, वह का समोसा खवावत ही और हम जाइत है साथे तो चाइयो नाई पिए देती, कहिहैं चलो घरे बनाइत है। तुहू है एकदम बद्द बउरहा। अरे ऑटो से जाबे तो 20 रुपया लागी, और कलुआ जब बैठाई के साइकिल पर लई जाई तो 10 रुपया के ओका समोसा खवाई देबे, तबो 10 रुपया हमार बच जाई। और कहूँ जो गिराई दिहिस और पटक दिहिस तो 10 तो बच जाई, लेकिन 200 के दवाई लाग जाई। हाँ, भला पटक दिए, तू साइकिल में परा हो, कलुआ पावे तो जहाज उड़ाई दिए। कल्लू मनई उड़ाई दिए, तू जहाज में पड़ी हो ये बड़की अम्मा। वैसे का करे जाबू? अरे जनतेउ नाई, कनवा में है यह ऊपरा छेदावे क है हम्मे। ऐ दुई दुई जगह ही छेदाए तो हियो। बे भला भैया एकदम ऊपरा छेदाइबै। ऐ दुई दुई तीन तीन छेद पहिलन से है, एक ठो और छेदइहैं। काने में एक सुराख भगवान पहिलन से किहे हैं, दुई तीन ठो औरो कराई लिया थी, सुनतिउ तब्बो नाई केहू के। हाँ सही कहत हो बड़के बप्पा, केहू के नाई सुनती हो। जरन तो देवावो ना। मान लिया हम झूठ कहित है तो का मने कलुओ कहत है? बड़के बप्पा तू सही हो अपने जगह पर। हम यही खड़ी हन तब किए मरा जात है तोहरे खातिर। अरे कुछो नाई, कान कैसे हिचकी आवे लाग। उहे तो कहित है हम यही खड़ी हन तब किए मरा जात है तुहे खातिर। अरे हिचकी पानी के कमी से हुअत है यार। तो हमरे काहे नाई आवत है? तोहरे का आई, तू खुदे बेकटस के टंकी हो, 1000 लीटर वाली। रुक जाओ, तुम ऐसे नहीं मानोगे। बिल्कुल नहीं मानूंगा। रुक जाओ, भागेव न, नाई फेंक के मारब। अरे मारे न मोटकी, नाई तो हम मरिन जाब। काहे मने हमरे करवा चौथ के बरत प तुहका भरोसा नाई है का? कहूँ लाग जाई निपट जाबे, भरोसा जाए तेल लिए। देखो निकर दिहिन। बड़े कार्टूनी है बड़के बप्पा, ये बड़की अम्मा। रुक जाओ, तुहका बताइत है, गुड़ के बाप कोल्हू तो तू ही हो। यह देखो, इहो निकर गवा। हो दीवाने हैं दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए, मोहब्बत भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। तब जाओ, निकर जाओ घर से। अरे महारानी, गाना गाइत है हो। तू हरदम गनवै तो गावत हो, कहन काने महिका खरीद दियो तबो तू गाना गावे लागत हो। हमरे पैसा नाई है, बहुत महंगा है सोना। अरे तो महंगा है तो का मने कहीं सस्ता है? बतिया करे में तो तू आगे न हो। मने सोना इतना महंगा है, खरीद दिए, कहूँ हेरवाई दियो तो। काहे हेरवाई देबे, ओकर कदर नाई करबे हम? इतना अनमोल हीरा है हम, हमार कदर हइये नाई, चली है सोना के कदर करे। एक पैसा के महंग हो तू, काव करी कदर तोहार? करोड़ों के संपत्ति है न ये कल्लू के मम्मी, लेकिन का है ना, उ कहावत है कि घर के मुरई साग बराबर। हाँ, तब का, बतिये बतिया है खाली तोहरे। चार दिन से रूखा सूखा खाए के काटित है। अरे रहम करो महाराज, वका रूखा सूखा नाई, ड्राई फ्रूट कहत है। काजू, बादाम, पिस्ता, गरी और छोहारा का तू रूखा सूखा कहत हिउ। और काव कही मने? कल्लू क मम्मी, ई साफ है, साफ काहे नाई कहि देतिउ कि जाओ परदेस? हम जानित है तू चाहत हिउ कि कलुआ के पापा जाए, लेकिन कहो तो तू कैसे कहो, यही लिए तू झगड़ा करत हिउ, हम बूझित है। हाँ तो तू बूझो, जाबो नाई तो घर के खर्चा बर्चा कैसे चली?